दखिनहा, कोई परेशानी? अरे नाही बड़की जीजी, कौनो परेशानी नाही है। या जीजी, तू लइके हमा जात, इहे बहुत बड़ी बात है, जानू कि नाही? हम दिल्ली जाए कब्बो नाही सोचे रहन कि जाए पाइब, तू तो हमें ले जात हो, इहे हमरे सौभाग्य के बात है जीजी। दिल्ली अगर जन ना जाए के रहत ना, भतार काटो मटको, तो तहार ई बोझा हम ढौतन नाई, ई तू जान लियाओ। जाए पाइत है, तो ई कहाँ पहाड़वा कह देतिन उठावे, तो पहाड़वा उठा लेतन मूड़ी पे, जानी कि नाई? अब अगर जो हमें ना ले जाती ना, तो खर दे देती उठावे के, तो खर ना उठौतन। हमार नाम है दखिनहा, दखिनहा बिन डसे मर जइहैं मनई, ऐसन चीज होई हम। मोटकी रे, मोटकी, सुनाई नहीं पड़त है रे भैंसिया? अब इहे हमार देह जरत है, घाम में खड़ा होई का है। बहिर वहिर होई गए का रे भैंसिया? बोल, चुलबुलो क अम्मा, बोलते काहे नाई? गूंग गूंग होई गए। हाँ, क्या है बनवारी जी, बोलिए। आय? यतना बोलाए के बाद काहे बोले? तब बनवा से कही त या मोटकी, या भैंसिया, या ई, या ऊ, तब नाई बोले। चुलबुलो क अम्मा कहन तब बोल दिहे। आखिर का बात है? जब से ते घर से निकरे है, कुछ तोर रंग ढंग नाई मालूम चलत है हम्मे। घर से निकलते तू बदल गई हो मोटका। कैसे तू खड़ी भाषा बोले लागियो, शुद्ध हिंदी बोले लागियो, गवारन यस का करत है रे, का खात है रे, ए भतार काटी, ए पुतवा काटी, ई कुल करत रहियो। एक्के लागे दिल्ली जाए बाद ऐसा कुल बदल गयू। आखिर का बात, कहाँ सीखे रे मोटकी, कहाँ सीखे ई कुल बोले का? यहाँ लिया, रुक जाओ, आ जाई था अपने भाषा में। पहले तो हसे बतवाई ली था अच्छे खूब, तब बदली था बढ़िया से, है नहीं का? शुद्ध हमें बोले नाई दिया थिन, रोक टोक लगा हिन धई के, मने हम ना जी का अच्छे से? तोहरे सबके नाते कह दो तो ना जी। दुई चार भाषा अगर जो बोल दिहन खड़ी भाषा हिंदी में, तो उहू में तोहरे सबका दिक्कत हुए लाग। और जब देहतिया बोलत रहन तब हम दिक्कत रहा, मने कौनो में छुट्टी नाई है, हाँ? सोचन लाओ बदल जाई, एक दिन दुई दिन खत्ती जाई था दिल्ली, त पतोहिया के यहाँ जाए के, पतोहिया तो हमेशा खड़ी भाषा बोलत ही, अगलिया बगलिया मनइयो सब खड़ी भाषा बोलत होई, तो हम ऐसा गवनियन भट्टे अस पहुँच जाई, और का करत है रे, ऐसा कुल बोली, नीक लागी? तू ही बताओ, बताओ, दहिजरा पुतऊ, नीक लागी? तो इतना मेहनत से सीखे रहन, बोल नाई पावत रहन, कैसा जबनिया तुर, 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 खड़ी भसवा बोलन, त उहू में इनका सबका तीन पाँच हुआ है लाग, कैसा बदल गन, कैसा नाई बदल गन, कुल पुरवा साखी स्टेशन पे कराई है दहिजरा पुताऊ। अच्छा, त मटकी का बदले का ई राज हुआ? अच्छा, त मटका दिल्ली जाए के नाते बदली ही। उहे त सोची कि ई कैसे पूरब से आज पश्चिम में उग गए सूरजवा। चलो, ई बहाने कम से कम भैंसिया में कुछ बुद्धि त आए। का बड़बड़ात हव अपने आप में, का बड़बड़ात हव, बताओ पहिले। यहरिया देखा। कुछो ना रे मटकी, लेकिन हमें एक ठो बात तोसे पूछे के रहा। कौन बात? अरे बड़े जाने बड़की जीजी, तनी शांति से तोहरे सब बतुआइयो। अगलिया बगलिया वाले मनइया ताकत हन, घूरत हन, ये दोनों परनिया काहे लड़त हन अकस्मात है। अब बड़े जाने तुहा ज्यादा घूरत हन। ए दखिनहा भौजी, हम्मे नाई घूरत हन, ई तहजियावा घूरत हन, जौन तहजिया बन के जात ही, देखते हो नाई, सूट पहिरे ही, और वही पे लगाए ही नथिया, बेदिया, और बनत ही बड़की शहरी, बड़ी सुंदर लागत ही, जैसा लागत है। अब भैंस का सजाए दिया जाए, तो कहू भैंस बड़ी सुंदर लागे लागी। भैंस भैंसा रही, बदली नाई। हाय रे मोरी मैया, ई का कहत हौ बड़े जाने? बड़की जिज्जी भैंस कहत हौ रे दादा। देखा दखिनहा भौजी, फंसाओ ना यहाँ झगड़ा खड़ी होई का है। अरे बड़े जाने, हम कौनो गलत कही था का? जौन कहे हो तौने ता बोली था। अब भैंस कहे हो, भैंस से तुलना करे हो, तो बड़कियो जिज्जी तो भैंस है भाई। अपने सोचा, बड़की जिज्जी तू ही सोचा। अब बड़की जिज्जी तू इतनी सुन्नर लागत हो, इतनी मुन्नर लागत हो, अब तू के भैंस कही तो चिढ़ नाई लागी बड़की जिज्जी? हमें खुदे चिढ़ लागी, तो सोचे तुहा कितना चिढ़ लागी रे बप्पा रे बप्पा। कहा दखिनहा भौजी, चढ़ावत हूँ ना, चढ़ावत हूँ ना मटकी का, सोचत हूँ मारे गरिया दोनों पत्नियां लड़ भिड़ आपस में, हम जानी था, हम कुल जानी था। अरे मैं से मटकी से कहे रहन, कहे रहन, दखिनहिया चुगलहिया के ना लई चल, लेकिन हमारे एक्को बात नाई माने रही। ए बनवरिया दहिजरा पुतवा, हे तनी हरिया दिया, किया काव चढ़ावत है रे हम्मे, किया काव चढ़ावत है? ये हम्मे समनवे बिलगात है, और सुनाते होते काव काव कहते तब से हम्मे। इतनी हीरोइन यस बन के आए हैं, ऐश्वर्या राय बन के, एक्को दाई तो नाई कहो कि हाँ सुन्नर लागत है, मुन्नर लागत है, कि छछुन्नर लागत है, हाँ? और ऊपर से भैंस भैंस निहारे हो धई का? मने हम तुहर अत्याचार कितना बर्दाश्त करी, बताओ, कितना बर्दाश्त करी? अब ना जाए के हुआ दिल्ली, ना जाए के हुआ पतोहिया के लावे के ना, तब तुहें पूछते नहीं, यही पूछते नहीं चार मनई में कि तू शुद्ध आवै जाओ, फिर बोले तुहें ना हिम्मत पड़े। बहुत मजा आएगा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हम्मे ले जाथिन बोझा ढुआवे खाती, ई नाई कि देखना ऐसे चलो हमरे साथे, इज्जत से चलो, बोझा ओझा ना ढुआओ, ई नाई कहिन। और ऊपर से हम्मे इतना भारी भयंकर झोरा पकड़ाए दीन, अपना मुँह ताथी अपना ना ले पावत रहीन, नीबर दूबर है तब्बो पकड़ाए हैं, लेकिन बर्दाश्त कर ली था, वही कौनो बात नहीं है, मजा आए गए, झगड़ा करे दोनों परानी ही करकराए तो नहीं खाए। एका काहे दखिनहिया के लइके जात है? पहिले हम्मा बताओ, ना हम जाब आब नाई, काहे लइके जात है एका दखिनहिया चुगलहिनिया का है? बोझा ढोवे के मारे। आ? बोझा ढोवे के मारे? हाँ, तब का हो? मने हम जाब यहरियन वहरियन शॉपिंगिया करे, त तू हमरे पिछवा पिछवा जाबो? नाई जाबो। कहबो हमार समधिन, हमार इज्जत है, हम तहार झोरा झंडी नाई पकड़ब, अपन पकड़े रहो। त एक एक्स्ट्रा मनई चाही, जानेउ कि नाई? त हमरे पीछे पीछे हमार दखिनहिया लगी रही, यह सामान, ऊ सामान, यह सामान, जौन मन नाई तौन कुल खरीदब, अब भरा करब झोरा में। अब दखिनहिया हमार संभारे रही, जानेउ कि नाई? उही नाते ओका लई चली था स्थापनी। अरे बड़े जने, बड़की जीजी, चलो फटाफट बैठा टरेनवा में, जानेउ कि नाई, ना टरेनवा अब चला जाए हमारी जीजी, जल्दी कराओ, जल्दी जल्दी लड़ाओ झगड़ाओ, ना हो चुड़किया उखरान कइ लियो, ये पटकी पटका कइ लियो, तब बैठा टरेनवा में, ठीक है? तब दिख हम जाए तो झोरा झंडी लइका बैठी था। अरे हाँ बड़की जीजी, बड़की जीजी, हाँ, रुकी रहा। ई लिया, आइ गई ललका जीजी, अब तो हमार पत्ता काटी गरिया मोरी मैया। अरे हमार बड़की जीजी, जा तू ना हमें छोड़ के ना हमारी जीजी, दू अखिया करे तू ना जीजी, दखिनहा के लइके जा तू, हमें लइके ना जा तू ना हमारी जीजी, ऐसा ना करो जीजी, ऐसा ना करो, अपना ललकी के ना भुलाओ हमारी जीजी। ई ललकी भले मुँह खाए तड़ी, लेकिन दिलक बहुत नरम ही जीजी। तोहरे दखिनहिया के बिना नाई जी पाई अकेले, या मर जाई, दुइये दिन मर जाई ललकी हमारी जीजी। अरे बहिनी, ऐसन कुल तोरे ना का, तोरे कुल ऐसन कहे लागत हूँ ना, त हमार दिला उला कुल टूटे लागत हमार बहिनी लोग। जा, जा, अपन झोरा झंडी ले आओ, तहु चल, चल हमरे सथवा, जाई था पतोहिया का लावे, तोरे कुल मिली, चल, चल, निक बेकार अपन हमरे सथवा रहा बेटा, नाई मना लागी हमरा, ऐसन ना रो हमार बहिनी, हमार दिला टूटत है बहिनी, हमार दिला टूट जाई। जा जल्दी से झोरा झंडी लेके आ, फटाक देना आओ। ऐसा ही हमारे जीजी। हाँ तो करे ललकी भतार काटी, कौनो झूठ बोली थे? जा जल्दी से लेके आओ, तो देख हमरे यहाँ इंतजार करी थे, जा। हे भगवान, अबही एक ठू कम रही जीव के मरे, जौन एक ठू और तैयार होइ गई। कहे रहेन ना मोटकी तसे, कहे रहेन ना कि हम अकेले चला जाए दे, ते ही रहो अपने ललकी दखिनहिया के लइके, लेकिन हमार बात माने नाई, तैयार होइ गए ते। काहे ना जाई, काहे ना जाई? हमार पतोहिया तब प्रेम से बुलाइस ही हमें, तू का सोचा था? तू अकेला जाओ, अकेले मलगुग्गा खाओ, ऐसो आराम कराओ 2-3 दिन तक, ओकरे बाद में पतोह के लेके आओ, शर्म नहीं लागत का तोहरे? हाँ? पतोह जाबो आने, वो टरेन से, मने हमरे हाथ तो हमार दूसरे बात रही, तनी हमहू घूमब टहरब शॉपिंग करब, इहे कुल लागत है हम्मा कि तुहे देख नाई जात। अच्छा ठीक है, अपना तो जात रहे, तो इन्हन टूटनियन के का करे के लिए ले जात है? चल अकेले इन्हन के ना ले जा। तारे कहे, तारे कहे इन्हन के छोड़ के चली जाई? अरे जहाँ जिज्जी रहिए तहाँ ललका दखिना जरूरे रहिए, जाने कि नाई? ओमे हमार जान परान बसत है, जानियो? उन्हन हमार जान परान हुए और रहिए जिंदगी भर, जहाँ हम तहाँ हमार ललकी दखिनहिया। अरे हाँ जीजी, तब इतना महाभारी झोरा पकड़ाए दिए हूँ मुड़ी पे, हमरे मूड़ पिरा लग तब से। इतना महाती उता, इतना बड़ा झोरा ना पकड़ाए दिया हुआ तेव। ये आई काहे नहीं ललकी भतार काटी भी तक? आ गए ना हमार बड़की जीजी, चलो। हाँ हाँ चलो बहिनी लोग, बैठो, चलो। दोस्तों, वीडियो अच्छा लगा हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और हंसते रहिए, मुस्कुराते रहिए और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।